हेलो बहिनों, नमस्ते। आप सब ठीक ठाक हैं ना? एक कहानी सुनावे चलत ही, वो अपने बचपन के, हमरे अम्मा बहुत सुनावत रही, वो कथा हमका सबका बचपन में रहे तो हमरे उम्र का रही तो सुनावत रही। अब उनकी उम्र का हम होइ गए, सुनावत ही बूढ़ा होइ गए हैं, वो हमारी कहानी सुने। अब यही चलते ही कहानी आप सब भाई सुनो कहानी। एक राजा रहेन, एक रानी रही, उनके सात रानी रही, सात रानी रही, सातों रानी के लड़के बच्चे न होत रहे। लड़के बच्चे न होत रहे, तो जौन छोटी रानी रही ना, उनके लड़के रहे, उनके लड़के रहे, तो राजा का करेन, एक ठे घंटा बांध देहेन। कहेन, "तोहका जो तकलीफ होए, तो इहे घंटा दुहू बजाए, तो हम आइ जाबे।" तो का करे, घंटा जाए, छो रानी जाए के बजाए आवे। जैसे होए, फिर उ घंटा बजाए आवे, राजा शिकार खेल के फिर चला आवे। फिर शिकार खेले जाए लागे, तो फिर कहाँ ऐसे बजाए, फिर ऐसे चल बजाए दे भाई, वो देख के जलत रहे। जैसे राजा चला जाए, तैसे घंटा बजाए दे। तो राजा चला आवे, फिर ऐसे ऐसे, फिर जौन दिन रानी के असल में तकलीफ भय, रानी बजावत बजावत थक गई, राजा नहीं आयन, राजा नहीं आयन। तो रानी के एक लड़का, एक लड़की पैदा भय। तो छो रानी मिलके आई, कहीं तो बहुत होइ जाए, हमार तोहार सबके निकारी होइ जाए, इनका ज्यादा मानदार होए, हमार तोहार कौनो कदर न होए, कौनो इज्जत न होए। इनका का कीन जाए, ऐसा करे, ईंट पाथर लाई के रख दे, ईंट पाथर लाई के रख देही। दोनों लड़के के लग चली गई, कोहार के मुन के चली आई, मुन के चली आई। तो राजा आयन भाई, देखेन, कहेन, "काव भा, काव भा?" कहीं, "काव भा, काव, ईंट पाथर भय और काव होए?" कहेन, "ईंट पाथर, ईंट पाथर भा?" तो कहेन कि "हाँ, ईंट पाथर और काव होए?" तो का कहेन, रानी के भाई नाक कान काट के उनका कौआ हाँके पठे देन, जा कौआ हाँके, कौआ हाँकनी बने देहेन। आ छो रानी के रहे लागेन। तो छो रानी के जब जो कोहारे के आवा में जो लड़के भाई बड़ा होए लागेन, तो कोहरऊ का कहेन, उनके भाई लड़के बच्चा ना ते गए का जौन बिटिया रहा है, बड़ी के होइ गया, बेटो बड़ा होइ गया, तो ओकर माटी के चकिया बनाएन। और लड़का के जौन है, सोने को माटी के घोड़ा बनाएन, काठे के लगाम बनाए देहेन। तो ही नदी के किनारे पे जाए के वो एगो लड़का खेलत रहा माटी के खिलौना। तो छो रानी जाए नहाए, जात रहे नहाए भाई नगर मा, नहाए जात रहे तो कहत यहाँ, उल कहत यहाँ, "माटी के चकिया गेहूँ पीस," तो कहत है, "माटी के घोड़ा काठे के लगाम पानी पियो," तो कहत यहाँ, कहीं माटी के जतोल पानी पियत है ना, चकिया गेहूँ पीसे, आ लकड़ी माटी के घोड़ा काठे के लगाम कहीं पानी पे, तो कहत यहाँ कतो कतो रानी ईंट पाथर पैदा भय करी ही, कतो ईंट पाथर पैदा करी, इसे जाए भाई, इसे रोज कहें, रोज यही तरह होए। तो कहें कि माटी के चकिया गेहूँ पीस, आ लकड़ी के काठे के लगाम घोड़े के, माटी के घोड़ा पानी पियो। तो इसे रोज कहें, रोज रानी चली आई। तो रानी एक दिन भो गोड़ो मेड़ भर के भाई परि गई। तो कहें कि राजा पूछन, "का भा, का भा, काहे के बरे?" तो कहीं, "का बताई, एक ठे जौन कोहारे के हियाँ लड़के लड़का हैं, इनका ऐसा कर, इनके काट के, इनके खून लाई के हमरे मूड़े ठोंकबा, तबे ठीक होब, नहीं तो नहीं।" तो कहेन, "इतनी बात कर गएन भाई कोहारे के हियाँ।" तो कहेन, "ऐसा करे, आपन लड़के लड़का हमका दे दे।" कहेन, "ले जा साहिब, तो आपे के तोहन का, हमारे थोड़ी हन, तो आपे।" कहेन, "ले जा।" कोहरऊ दे देहन भाई, लड़के लेके चला गएन। उनका काट के वही तालाब में फेंक देहन, खून लेके चला, रानी के भाई ला मूड़ में ठोंकेन, रानी ठीक होइ गई। ठीक होइ के गई, फिर भाई अब जौन रहे, लड़की जौन रहे, गुलाब के बढ़िया फूल बन गई, और जौन लड़का रहा, अमोला के फूल बन गए, बन के तैयार होइ गए दोनों। तो रानी नहाए गई भाई, फिर तो गई नहाए, तो खूब अच्छा फूल फुलान रहे, फूल तोड़े गई। तो जौन अमोला के फूल रहा है गुलाब के, तो कहत यहाँ, "भैया अमोलऊ हो ना, आवत बाटी मैया पपिनियऊ हो ना, भैया उड़ी के तू लजी जाया कसवा हो ना।" बहन भाई आकाश लाग गएन भाई, फूल न पाई। फिर कई रानी गई तो उतारे फूल भाई देख के, तो कहतिया, "भैया अमोलऊ हो ना, आवती बाटी मैया पापिनियऊ हो ना, भैया उड़ी के तू लगी जाया कसवा हो ना।" भैया उड़ के आकाश लाग गएन, बहन फूल न पाई भाई, घरे चली आई। फिर बहुत दुखी भई। राजा से कहीं, "ये रुमाल फूल फुलान बाईठी चमेली के गुलाब के, ओकर फूल हमका लाए के दिया।" तो भाई चला गए राजा। राजा गए देखें तो कहत यहाँ बहनियो, "भैया अमोलऊ हो ना, आवत बाटेन भैया बपई पपियवा हो ना, भैया उड़ी के तू लगी जाया कसवा हो ना।" अब उनहू न पाएन भाई, राजा चला आएन, फूल फुलान फिर न गएन, फिर दोबारा गएन कोशिश करेन। तो कहत यहाँ भाई आया मुलऊ हो ना, आवत बाटेन बपई पपियवा हो ना, भैया लगी जा आकाशवा हो ना। भाई बहन आकाश लाग गएन, न पाएन भाई, चला आएन। आपन नौकर चाकर जितना रहा सबको पठाएन भाई, सब गएन, सब कैसे होइ गएन, फूल केउ न पाएन। तो कहेन ऐसा करे, जौन कौआ हकनी बा जा ओका बोला लावा, उ चाहे पाई जाए। तो ओका बोलाएन भाई, तो कहेन ऐसा है, जौन फूल फुलान बा जा ओका ले आवा। तो भाई गई, तो जाए लग गई, तो देखेन लड़की बहनिया तो कहत यहाँ भैया अमुलऊ हो ना, आवती बाटी मैया बेद नैतिनी हो ना, भैया लगी जात्या मैया के छतिया हो ना। तो बहिन भाई, भाई देख के खुश होइ गएन, खुश होइ गएन महतरियो के देख के। दोनों जने बहिनो भाइयो महतारी के छाती लाग गएन, आइ के पिए लागेन भाई, गोदी में आइ गएन, महतरियो लेके भाई घरे आई। घरे आई तो राजा देखेन भाई खुश होइ गएन, ये तो कैसी अचूक बात है, ये तो पैसे पाई गई, ये सब गए लौटियन, केहू न पाए फूले, ये तो लड़के आए हैं। आयन सब सारी बात बतावे लागेन, सारी बात बताई भाई राजा से, कैसे ऐसे हमरे साथे भवा, ऐसे ऐसे करी ही, कि ऐसे ऐसे करी। तो राजा भाई का कहेन, एक ठे गड़वा खोदायन, खोदाई के उनका छौ रानी को हम गाड़ देहन, गाड़ के ऊपर से दही फेंकवाए देहन, दही फेंकवाए के चार ठे कुकुर लोकरवाए देहन, कुकुरो लोकरवाए देहन। राजा रानी राजपाट करे लागे, उनके राजपाट लौटा, अच्छी तरह दिन लौटा। लो बहनियों, कल के वीडियो में फिर मिलब। नमस्ते।